छछुंदरवा का करबू तेल गमकउआ, छछुंदरवा का करबू तेल गमकउआ। अरे हे भैया हे। हाँ। अरे हमका जौन है, आज जौन है भैया, वो गाड़ी दे दे आपन, जाए का लड़की देखे भैया। लड़की देखे जाए का है? हाँ। तोरो बियाह लाग गा का हो? लाग गा, लाग गा हमार बियाह भैया। गाड़ी हमका चाहिए, गाड़ी तोहार। गाड़ी? हाँ, बैलगाड़ी। बैलगाड़ी? बैलगाड़ी का करबे? कहा तो, हाँ तो है भैया, बैलगाड़ी। नहीं, गाड़ी की बात करता ही, गाड़ी के, के? गाड़ी? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ। हमका चाहिए भैया, दे दे। ठीक है, लइ जा, लेकिन एमा तेल दबाइ लिहा। पानी भरा ले, परेशान ना हुआ तू, पानी भरा ले। नहीं, तेल, तेल। कहा तो वही मैं पानी भरवा ले यार। अरे यार, एका समझाओ एक। अरे यार। तेल डलावे के बात करते ही, तेल। कै फेरा कहे भैया, हमरे सुनात तो है, पानी भरवा लेबे माँ, भैया, पानी भरवा लेबे माँ। अरे यार, तू के पानी के परेशान ना कर, हम भरवा ले। तेल डबावे कहा है, तू का तेल एमा डबावे कहा है? पैसा ले, एमा हम आप मेरी भरवा ले पानी। अरे यार, पागल का के समझावे? तेल कहत ही एमा, तेल। अच्छा, तेल कहत हा तू? हाँ। समझ में आए भैया हमरे, तेल भरवा ले भैया, तेल भरवा ले। हवा चेक करवा लिया, हवा कमी है तनी एमा। आवत के बेरी हाँ, एक हम बेच देबा, ठीक? नहीं यार, बेचे के नहीं ना, हवा भरावे का है, हवा। एका बेचे कहत हा तू? नहीं। हाँ। हवा, हवा, हवा। एका यार, ई बहिरा का तेल आई यार, कहाँ से? अरे, हम लौट के एका बेच दे बस। ए भगवान, पागल कइ देई। लइ जा तो गाड़ी, लइ जा। हवा भराए लिहा, अब तुका बार बार समझावत है, हवा, हवा, हवा। अब समझ में आ गया तू। अरे, तो इतना बोले थे ना कि मैं हवा भरवावा गया था। हाँ। भरवा ले, भरवा ले भैया, भरवा ले, पैसा ले, भरवा ले। का हो? हाँ। साहब, हम करी तो तू कहाँ से आ गया? भैया, हम ससुरारी जात ही। ससुरारी जाता? गाड़ी हमार ससुरारी, तू कहे जाता? साड़ी नहीं, साड़ी नहीं, गाड़ी। अरे पागल सारे, गाड़ी कही तै कहाँ ले जात है? हमका साड़ी ना चाहिए यार। का यार, मूड़ के पटक दी का टकिया पे? अरे गाड़ी का, यार। गाड़ी का। सब मेरे पगले पैदा बा। हम कहत ही हमका साड़ी ना चाहिए भैया। गाड़ी चाहिए, गाड़ी। गाड़ी, गुम्मा पे गाड़ी का, गाड़ी भैया, हमारी है ससुरारी, हमका जाए का यार। तू कहाँ ले जाता? ए, फिर कहे, हमका साड़ी ना चाहिए, ना चाहिए ससुरी। अरे, कह दी ना, हम तो गाड़ी के, गाड़ी हम जा भैया, गाड़ी हम गाड़ी कहेगा? हाँ, गाड़ी का। अच्छा, अब समझ में आई। अरे, पगलऊ, कब से कही थे तुका बहिरऊ कि गाड़ी, गाड़ी, तुका सुनाबो करत है। भैया, हम थोड़ा से ठीक है, जा, अच्छा, मगर ढंग से लाया नहीं, ओकर बेकार भाई गाड़ी। तो तार जमीन ले ले, हम सोच ले तू। दुआर चाही? दुआर नहीं, खेत, खेत, खेत। कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। सारे छत आ गई थे। खेत गई, तार जमीन सब लिखवा ले अपने नाम। का खेत लिखोगे? का यार, खेत रहे, ले जा, अच्छा, ले जा, गाड़ी ले जा। ए भैया, ए भैया, रुक, रुक, हमका ले चल, ले चल। का हुआ? सामान लेगा, सामान। शमशान? सामान, सामान, सामान। अरे, शमशान। शमशान। पागल के पीछे पड़ गए। अरे यार, हम कहत ही शमशान, अब वहीं जावा का यार? चला, अब वहीं शमशान जावे का? सामान भैया, सामान, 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 कहाँ बैठी? पीछे बैठी का? सामान कहाँ का? हाँ, सामान। हाँ, तो बोला भैया, जौन है सामान की। सामान, सामान, ले चल भैया, ले चल, ले चल। यार, आज हम पहिल बार जात रहे लड़की देखे, ई गौना के ये सामान लेगा भैया, सामान, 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 सामान। सामान ना देबा तो सामान लेगा भैया, सामान, सामान, सामान। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?